भैया, सूरज के ध्यान देत जाए भाई, पटीदार सारे हमारे बहुत नीच यहाँ। ऐसा देखे रहा, नाई सारे कुकुर जैसे मुँह उठाए गई है, के लिए ही। इज्जत आए भाई, तोहरे सबे खाते अगर ध्यान दे। ध्यान देत जाए, आए। ठीक, ठीक है। पटीदार सारे हमारे बहुत दलिद्र हैं, जान ले। ठीक, ठीक। वहीं सारे सब धो ले भाई। हमार बेइज्जत हो जाए। ठीक, ध्यान दे भैया। पनीर, रसगुल्ला, विशेष ध्यान। ध्यान दे। ठीक, ठीक भाई। हाथ न मारे का भाई। ठीक। हाँ। ध्यान दे, इनका सब सहेज दे। हाँ, हाँ, ठीक। दलाल से उड़ा के व्यवस्था देखी। अरे यार, आज तो व्यवस्था बहुत टाइट है। आज तुम चाप के खाब, गजरऊ है भैया, मूरी, नींबू। अरे यार, मुरैया बाटे। आज तो ये चाप के पूरा एकदम पेट और साफ कर दे सारे। जानता है पदार्थ की बहुत तकलीफ बा। क्यों रे? चापा जा पतिया हो। एका सारे ले चलते सलाद बनवाई। ले जाई हो। बाप रे, वीआईपी व्यवस्था करत है। ओहो, पनीरौ बा यार। आज तो चापा एकदम बेला बोजरा हो जाएंगे पटीदार। काका, ए काका, काका हो, कब तैयार हो मामला? तैयार बा? कहाँ तैयार बा? बस पनीर ये तू काटा था, कहा था तैयार बा? ओहो, आवा, आवा। अरे यार, करिया रसगुल्ला बाटे। अब तो जुगाड़ होइ गए बाटे, पन्नी लेके आवे के पड़े हमको। का भैया, व्यवस्था होइ गई है एकदम सही ने? चला ठीक है, ध्यान दे रहा है, हमरे पटीदार सारे बहुत रद्दी है। हाँ। आप भटके ही ना दे आई है, कौनो दिक्कत हो तो बताया हमका। ठीक बा। बात बहुत गलत आदमी है। चला, और सारे सब ढोल की ही जानता है। ऐसा फल वल बचा के रखे रहे, पनीर के साथ चुराए ले जाए। चला हो, और देखी आगे व्यवस्था। अरे बाप रे, पनीर कोफ्ता बनवाए बा सार। अगवा देखी। सब व्यवस्था होइ गई है। चला आगे देखा जाए, हुआँ जहाँ खाए वाली व्यवस्था है। धंधा चला। हे, हे, अरे वाह, पटीदरवा साहब देखता है। ई सार का करत बा हियाँ? वो का साहब देखत चला बा? देखी जाओ। का देखत है? अरे, कोहड़ा बनवा। हाँ, हो, हे। काहे का वही डोल देखा था तू? देखा था यार, पटीदार का बनवाए? के बुलाए तो कहीं है? अरे, नौता मिला बे यार, पटीदार। का होई बतावा? हाँ। तोके नौता मिला है? हाँ। तोके नौता दिए ना क्या है? बिना नौता चला आया, तो अरे, पता है कि हमार बेटौना कहे तो नौता देहे बाटन। मतलब यार, एकदम रद्दी आदमी है, हाँ? वो सब्जी भूंजी यार, बा नाकी महक और कुकुरे न्याय पहुंची, चल बेरा मुँह उठाए का? क्यों रे? तोहे लाज शरम बा रखो। अबे हमार नात बात रिश्तेदार सब परा है, और तोहरे रहाइश ना है भाई, आज झाँक झाँक देखता है मैं। इनके सारे लाग में, इनके सारे छाती फाड़ी सारे। सारे कितना निहंगा, भाग ये। जा, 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 ना हो, ना हो। बताओ सारे। इतना रद्दी बताओ, मारे सार इज्जत ले लिए भाई। काका जानता है, टेंट लाग जाता है, इसके सारे के हाथ, जब जियर सारे करोड़ लागत है कि चल पहुँच पेले जालू कहीं जाई। अरे सारे के का नाक या कुकुरे के नाक किया यार। वो रहा सारे काका जानते नहीं। यार के महका ना चल बे रे। सारे पूरी थोड़ी कहूँ सारे आज की देखे ना यार, क्या जानिए सारे यार। बेटवा और ध्यान दे। का होगा? शाम के चार छलौंगा। हाँ। ये लगाए रहने पटीदार के ऊपर सारे भरोसा ना आए ने। ये सारे बाल्टी में भर भर सब उठाए ले जी। हाँ, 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 तो नाक कट गया है हमारा तो, हाँ। हमार ड्यूटी ही लागे। एका देखे रहा, बल्कि जोन तोहे साथी संगति जौन लौंडा होए, हाँ। उनका सब सहेजे रहे। आज पूरा विश्वास जब जाल ही हम। ये सारे भटके के बा, ये सारे कुकुर ये हैं। इनका नाक बहुत तेज है। हाँ, काका। ध्यान जाए का, चला। हाँ, सॉरी।